भजन करो भाई, ये जीवन दो दिन का। ये जीवन तो है कागज की पुड़िया, हवा चले उड़ जाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का। भजन करो मस्त जवानी में, बुढ़ापा किसने देखा है। बड़ी जल्दी बता देहेन कि बैग भर के लइके आई है साड़िन से। दिहो चाहे जहाँ से लइके आए हो, हम न देब अपनी एक्को साड़ी। हमका अपने नैहरे खातिर लइके आए हैं, अपने सास खातिर लइके आए हैं कि दुनिया भर के हम ठेका ले रखिन है। देखो, हमसे गुस्सा तो है ना ललका, दिए क होई तुमका दिहो, ना दिए क होई ना दिहो। हम कहित नहीं तुमसे कि जबरदस्ती कि हाँ दइन दिहो उनका। वो तो हम उनके सामने कहि दीना, नहीं यह कहा कि कहाई से मुँह चोरावत है। अब तुम कहि दिहो कि हम दइ दिहो काकी का साड़ी, अब उनके सामने कहि दिहो, अब हम ना देब त यह कहिहैं दुल्हनिवै नहीं दिहिस होई, वही मना करिस होई। बुरी तो हम बतलाई जाबै ना, तुम तो साफै निकर जइहो। मनइन का कोऊ कहत नहीं ना, ना, मेहरने का कहत है। चलो अच्छा, रिसियाव ना, हियाँ गाँव के बाजार लागत है ना, वहीं से जाब 100-200 वाली साड़ी लाए के हम दइ देबै काकी का। गुस्साव ना, बना लियो खाना। अबे हम होहिन के खाए हन, अब बड़े तेज से भूख लाग है, पेटे में चूहे इधर उधर कूद रहे हैं, बनाए दियो जल्दी से हमका खाना। कसक मान लेई हम कि तुम गाँव से लाए के दइ दिहो। अब अइहैं काकी हियाँ कि देखी का का लइके आई फलाने की दुलहिन, तो का हम दइ दियबै उनका? कही के दिहो है। काहे का दू जने घर में महाभारत मचाए हो? सुकून से रहै दिहो हमका कि ना रहै दिहो? बहन, कल चले आवत है आज महाभारत शुरू। जहिका कहा के न हुए वहू कहा कि अबे एक दिन नहीं भई बेटी पतुआ का बेटवा का आए, लड़ाई चालू कर दीन बूढ़ा। और बल्कि हम तो जनता नहीं काहे खातिर ये महाभारत छिड़ी है घर में। अरे अम्मा, लड़ाई नहीं करत है, लाइन है समनियवा, तो हम कहेन अम्मा के एक बार देखा दियो। देखो, खाए पिए के बिस्किट इस्किट निकाल दियो, अपन जा दे आवे काकी इनके बेटवन का, बड़कई अम्मा के लड़कन का दे आवे। और साड़ी सूड़ी अपन पसंद कर ली अम्मा, लड़ाई काहे करबे अम्मा? ए दुलहिन, साड़ी तो बड़ी अच्छी लेके आई, बड़ी नीकी है। हमका तो सबहू पसंद है, जतनी साड़ी है सब पसंद है। मन कहत कि सब साड़ी हमहिन रख लेई। बुढ़ापी बेरी सठियाती हैं, चमक धमक वाली साड़ी बता रही कि लाओ सारी साड़ी हम रख लेई। ई बुढ़ंचा के तो और फैशन नहीं मिलते। कुछ कहो का दुलहिन, गुस्साए गई का जौन हम कह रही हम सारी साड़ी हमका अच्छी लगती हैं? गुस्साओ ना, एक्के ठाई दे दिहो, अपने पसंद के दे दिहो भाई, जो तुम ना पहिनो दे दिहो, वही पहिन लेबे। अरे अम्मा, हम गुस्साइल नहीं, तुमका सब पसंद है तो सब रख लियो। हम जाए के दिल्ली में फिर ले लेबे नई नई। और हम यह कहत रहेन कि छोटकई ननद के कहूँ बढ़िया से रिश्ता देख के शादी वादी तय कर दीन जाते, फिर जाइत कुछ दिन तक का कमाए तमाए, फिर आए तो उन्हों को निपाट दे, छुट्टी मिलते। बहुत हमहू कहे तो दुलहिन कहूँ से देख के आपन कर दीन जाते, लेकिन बिटीवा है तोतली, का करी, कहूँ से रिश्ता टिकिया टेमियाते नहीं ना। अब सब कोऊ जानत है, जान देख पहचान के भाई बतला तला के शादी वादी करत है। अब बताओ, कहूँ देखे वाले आए कि बिटिया से बात करी न अकेले मा, तुतलाए लाग तो सारा रिश्ता के तहस नहस वही ठइये हो जाई। अरे उदास ना हुआ अम्मा, हमें नजर में एक रिश्ता है, हमें मौसी के बेटवा के बेटवा के साथे बढ़िया जोड़ है, खाली वो थोड़ा करिया है बस, और बिटिया के साथे वही के जोड़ बढ़िया बनी। कहा तो हम बात चलाई अम्मा। कहि लेग्यू दुलहिन, कहि लेग्यू, नेकी पूछ पूछ। अबहिने फोन करो, अबहिने बात करो, हम आजे बुलाओ, हम देखा सुनी सब होई जाए, यही लग्गेन। देखो निकालित है नंबर, करित है अम्मा। देखो उधर से फोन आएगा। हेलो, हाँ, राम राम अम्मा। खुश रहो बिटिया, नीकी रहो, बनी रहो। अम्मा, जौन वह शादी लड़कौना कहतू रहे, कलुआ का, कलुआ नाम है, वही के खातिर हमें ननदीवा के बात करो, दोनों जने के आपन शादी करा देई। हाँ, अम्मा से बात कर ली ना, अम्मा कहती रही हैं। हाँ, देखो कल्लू की अम्मा फोन करेन रहा है, कहती रही है कि बात बात कर लिहो, कहूँ सही साट लड़की हुए, आपन नीक वीक हुए, ओ, कर दीन जाई। देखो, सामान उमान के कउनो बात नहीं अम्मा, सामान उमान सब दीन जाई, गाड़ी वाड़ी जउन कहिहैं आपन जउन गाड़ी वाड़ी दीन जाई, अकेलिन तो हैं, और जउन घर के सामान होई सारी चीजें सब चीज दीन जाई। और बस अम्मा जनते तो नंदीवा थोड़ा तुतुलात है, कौनो तना महिका निपाट दे, छुट्टी मिले। घर के बात आय अम्मा, और लड़का वालन से यह ना बताए कि बिटिया तुतलात है, नहीं सदियो न होई। नाही बच्ची, तुमहू का कहत हो, घर के बात आय, हम काहे बतउबा, का हम चाहित कि ना होए? चलो ठीक है, रखित, बात करित तुम्हें मौसी से, फिर बताइत, अबहीं नहीं बताइत। का कहिन दुल्हनिवा तोर अम्मा? का बताइन? लड़का के शादी वादी कहूँ और लाग गए का? अरे नाही अम्मा, कलुआ के शादी कहूँ नहीं लाग। बताइन कि अबे देखो मौसी से बात कर लेई, फिर बताइत है। दिन तारीख आपन लड़का लड़की के देख लिए, फिर ओके बाद में दिन तारीख देके यही 2 महीना बाद निपाट दिए। का बनौतू भौजी? कुछ नहीं बच्ची, तुम्हरी तना हमहू तुतलाए लागिन है जन के जाए। अरे कुछ नहीं, दाल चढ़ी है और अम्मा का साड़ी वाड़ी ही देखावत रहिन है। हम कहन आपन पसंद पसंद कर लिए और तुमहू बच्ची तैयार वैयार हो जायो, लड़का वाले यहाँ देखे। हमार शादी होई, हमार शादी होई। और बच्ची, बहिनी, दीदी, होरी, सब जनी बताओ हमार आज के वीडियो आप लोगन का कैसी लाग है। प्यारा प्यारा कमेंट कर कर कमेंट बॉक्स में अपनी राय जरूर बताइएगा। और पुष्पा एमटी चैनल का ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए बहिनी, दीदी, होरी। और मिलित है नेक्स्ट वीडियो में पार्ट 3 में, इसके लिए थोड़ा सा इंतज़ार कीजिए। तब तक के लिए बाय बाय, टाटा, राम राम सभी भाई बहनों को। मिलते हैं अगली वीडियो में।